अनहने बतावा, का जनी कहाँ सामान मिले चला गन, कहे भैया रह के, आज हपलियो हमार दे दे, सुपारी खाए ले, लेकिन इन्हन के का बताई, ना कहतन कि दादा बोलावत हैं रट के एक आखर सुन ले। घूमे, घूमे आगे फुर्सत नहीं पाई है, का दादा सुनी है। छुट्टी खाए ले तो जा के देखी, ससुरे गोरू इतना ही फराड होइ गए हैं, मार तहाँ चर के बहाए दे तहाँ कुल धान। अनंत ससुरन के कहे तो जा रह के देखा तो सुनबा नहीं करे। अरे बलम का जिया जा रही, सजन का जिया जा रही, यह दुल्हनिया बलम का जिया जा रही, यह दुल्हनिया बलम का जिया जा रही। ये संझवई की सोवई, सबेरवई की जागई, संझवई की सोवई, सबेरवई की जागई। अरे ठीक दुपहरियई में दिया ना बारई, ये दुल्हनिया बलम का जिया जा रही। ए चुल्हवई में अदहन, बटुहियई में कंदा, चुल्हवई में अदहन, बटुहियई में कंदा। अरे कच्चई चौरा उतारई, ये दुल्हनिया बलम का जिया जा रही। ये दुल्हनिया बलम का जिया जा रही। ए दादा, 100 रुपये दे दे, जाते स्कूल। 100 रुपये दे दे? हाँ। का करबे 100 रुपये रे? चिज्जी लेब ना। चिज्जी लेबे? हाँ। करे, तई कमाए के देहे है, देहे है कि तोर बाप कमाए के देहे, तोर महतारी कमाए के देहे, हमसे तई रोज जात है, 100 रुपये मांग के का करत हूँ पैसा ले जाए के? चिज्जी लेब ना, इतना पानी उनी देई थी तब। करे, तोका 100 रुपये तई हमसे रोज मांग के ले जात, का करत है 100 रुपये, कवन चिज्जी खरीदत है? खाना ना ली, नहीं ना, भूख लागे ना, ये चिज्जी लेबे। खाना काहे ना ले? बनी नहीं रही। बनी नहीं रही। का काट बाबू, सबेरवे सुत के कायो नहीं, करत बा, कवन काम धंधा कई बाहर दे बा, अब तोका खाना ना बने बा। इतना काम करत रही, देर होई गई तो तू दे देना। का लेबे, का लेबे 100 रुपये? बेचा था, पैसे धरे रहा था, मांगी थी, देता नहीं। करे बे, तोका का 100 रुपये दे, परऊ दे, कहता है जब ना पैसे ना देते, का करत कुल पैसा ले जाए, ले जाए। चिज्जी रोज खाइत नहीं। जे रोज खात हो। खात हन त हम सबका मोहलक ही। जे रोज खात हो जवन है। कितना तोका ओरखी थी ना? पैसा ना है, 1 रुपया ना है, मतलब। तोरे जेब में ना है पैसा। देखा तही। अरे, अरे, अरे। ना दे देना। अरे, हमरा के छुटू सुपारी भरे 150 धरे रहे तो तोर मारा, तोहन मारा रही ना जाए, का करबे पैसा ले जाते? चिज्जी खा भूख न लागे? जी खाए ही जवन है, अटक पढ़ाई जाता है, तई? है सब, है सब कानून का लगाए है सब, ये सब लीड फिट कहाँ से लगाए है? पढ़ाई जात है, तई जात है जवन पिक्चर बनवे। दादा, तोरे जमाने में सब रहा ना, ना, तू जानता ना है। हमरा इस स्कूल में सब लड़की लगाई जाती, तुम लगाई। लगाए है, का हमें सुनत है? का सुनत है हमें, हाँ? गाना सुनत है? हाँ। गाना सुना जात है, पढ़ाई जात है? सब लड़की गाना सुनत थी स्कूल में। तब पढ़त है कब? पढ़बो करी थी ना। पढ़बो करत थी जो ना है। ए, लिपस्टिक लगाई जाती है तू स्कूल, है? तोका जो ना, तोका सब पता, मारे ना दिमाग हो गया तोहार सबका सही। तोका सब जितना जो ना है। सब लड़की लगाई के आवत है। सब लड़की लगाई के आवत है। ओ, लगाई के आवत होई। अभियान से हम देख ले ना, ले भर मत उतार तोहार जो ना है। पढ़ाई जाती है तू। जल्दी तो पैसवा हमें देर होत बाटे। मैं बस चली जाए। तोका एक जरी आग न देब। सुन, बोलाए थे, बिटिया सुन ले, रह के सुन ले, एक आखर ना सुन पाऊ तू जवन है। तो पानी मांगा, करी खिलाए, खिलाए जाबू हमर, जाती जा तू जवन है स्कूल, और तोका सब कितना और कितने झपियो भी दे थे, सुरती सुपारी लाग दे थे ना। तई दहा दे हमका झपियो दे के। बोलाए थे हमर, जा तू हमर, स्कूल जाती है तू, तोहार शकल देखा, हैं? का, का ले है मेरा? हाँ? किताब ली नहीं। ई कुल किताब इतनी भरे है? हाँ। करे हमरे सबके जमाना में ससुर का एक ठे चलत रहा पहाड़ा, एक ठे यही तख्ती, एक ठे पेंसिल, एक ठे कलम, ई का इतना भरे है? सरवा किताब है, पूरा झोलवा जवन है, पूरा गृहस्थी लग जाते है, का तई? किताब है, कहियो किसे लिखावा पढ़ा जात, वही ली नहीं। किताब लग जाती है, जवन है। पढ़ाई जाती है, मैं जाती है, हुड़ुरुआ है लई। पैसो दे दहत में आई। तोका एक जरी आग न देब, एक आखर बोलावत सुने आई जात तो से। पैसा ले जाएंगे। अब तू काम में कावा है, तोका मोरखब ना। करे तई, तोरे तनी बड़ी रबड़ाई होई बाटे तई। आवा जे तोरे पाछिल के बताई थे। कहो एक आखर न सुनबन करही, उल्टा जवन है जाए, हमसे जवन जबरदस्ती कैसे मांगत बा, बतावा? एक एक गुड़ की पड़ी यहाँ। हमरा सबके जमाना में ससुर का एक बोरी चले जाए, एक कलम से उठा के। और 2 रुपये के दूध ढीले ले, ससुर का एक चले एक महीने। ससुर कहे के जब स्कूल खुल गए हैं, कि एक बोरा की टिया भाई, ले बतावा। हम सब पचास धरे हैं, अपनो सुरतू सुपारी के इनका रोज दे दे, जवन है जात है वहीं हुडुरुए खेले। अब तोरे पाछे को बताई थे, तू सब जवन अपने मन खोई गया, पढ़ाई जात हो, वहीं जवन है हुडुरुए खेले जात हो।